ना, हमरा डोसा बनावे ना आवेला। आवेला? ना, हमरा डोसा बनावे ना आवेला। ओकरा डोसा ना, डोसा कहल जाला, बोलहु ना आवेला। खइयन डोसा। हाँ, तो उहे डोसा बनावे आवेला? ना, हमरा बनावे ना आवेला। आ चाउमीन आवेला बनावे? अगर हम कह देम कि हमरा चाउमीन बनावे आवेला, त ई मोटकी रोज रोज हमरा से चाउमीन बना के खइयन। कह देतानी हमरा ना आवेला। ना, ना, हमरा ना आवेला। देख ले माई, ई नैहर से का सीख के आइल बाड़ी। एकरा कुछो न बनावे आवेला, ठगा गइलू माई। रउआ सादा खाना खाए आवेला? खाली तेल पर खा खा के मोटाइल जात बाड़ू। देख ले माई, हमरा के मोटकी बोलतारी। काहे हो, काहे हमरा बेटी के मोटकी बोलतारू? हमार बेटी मोट बिया का? हाँ तो ठीके कहतिया, तोरा कुछो ना पकावे आवेला। हमरो श्रद्धा करेला, हमार पुतोह हमार निक निक खाना बनाए के तो हम खाएम। हाँ, 2 महीना पहले दीदी आइल रहली तो अच्छा अच्छा पकवान बना के खिलैले रहनी कि ना? अब 2-2 महीना, 4-4 महीना लोग रही तो बना बना के डेली पकवाने खिलाएम। हम सादा खाना ना खाएम, रउआ के बनावे के पड़ी। हाँ, ठीके कहतिया, तोरा बनावे के पड़ी। जोन जोन कहतिया, तोन तोन बना के खियाओ एकरा के। एगो तो हमार बेटी बिया। हम ना बनाएम, रउआ लोग बनाई, नौकर भेल बानी का? देख माई, कैसन मुँहजोर भइल बाई, तोहरो इज्जत नइखी करत, कैसन पुतोह उतारले बारू, ठगा गेलू एकदम। एकदम हमरा के नौकरानिये समझ लेल बारी लोग। का भइल दीदी? कुछो ना। दीदी, तनी चाउमीन बना दे ना। चुप रह, आज चाउमीन ना बनी, दूसरा दिन चाउमीन खइये, आज झगड़ा भइल बा। कनिया। हाँ, आवतानी। जी मम्मी जी। हई ल, हई खानदानी हमनी के गहना ह। जब पतोह के आइला 1 साल हो जाला नु, तब उहे देहल जाला। मंगलसूत्र ह, ल एकरा के संभाल के रखियो। माई, ओकरा के काहे देतारू? नया नक्चर वाली भुलवा दिहिन तो हमरा के दे दो। ना ना, तोहरा के कैसे दे दी? खानदानी गहना पतोह के दियल जाला। हाँ हाँ, दे दो। याद बा, बिचिया भुलवा देले रहली तो रात भर झाड़ू लगवनी, तब जाके सवेरे मिलल। हाँ, ठीके कहतारू, बड़ा लापरवाह बाड़ी। जाए दो, ना देम। बाप रे बाप, खानदानी गहना हमर भुला जाई तो एगो इही हो जाई। हाँ माई, रख ले, बाद में दे दिए। जब तनी सन समझदार हो जइहन, ठीक से संभाले हो जइहन, तब दे दिए। हाँ बेटा, ठीक बा, जा, बाद में मिली तोहरा। ई मोटकी हमरा पीछे पड़ गइल बिया, लागता कोनो दिमाग लगा के एकरा ससुराल भेजे के पड़ी। दीदी, हमरा लगे एगो आइडिया बा। कैसन आइडिया? देख, का करे के नु, गहनवा चुरा लियल जाओ और एक ठो झुमकावा ते अपना ननद के बैग में रख दिए, बाकी गहनवा ते रख लिए। तब तोहर सास गहनवा खोजियन त झुमका मिली तोहरा ननद के बैग में। तब तोहर सास खिसिया के तोहर ननद के ससुरारी भेज दिहन। ऐसे का होई, तोहरा ननद से छुटकारा मिल जाई और गहनो तोहर हो जाई। हाँ हाँ, ठीक कहता रे, चल चल, चोरी करल जाओ। देख बबू, बुढ़िया गहना अलमारी में रखतारी। हाँ दीदी, यही मौका बा। हमारा भाई अब जाता, रुक जा ना बबुओ कुछ दिन। ना दीदी, जातानी, पढ़ाई स्टार्ट हो गइल बा, फिर कभी आए। ना ना, रुक जो, हमार मन ना लागी तोहरा बिना। का नखरा कैले बारू? लड़का के पढ़ाई लिखाई नइखे, उ पढ़े ना जाई? 2 महीना से तो अइजा बा, जिंदगी भर रही का तोहरा लगे? फिर जाई तो आई ना। जो रे बबुओ, जो। ठीक बा बबुओ, जो। हमरा लंग पैसो नइखे जो तोहरा के दीही। चलो चुप रह, काहे रोवतारू, काहे नखरा करतारू? भाई बहन के ससुराल ढेर दिन थोड़ो रहेला। मम्मी जी, एक बात बोली? हाँ बोलो। तनी अपना गहनवा दीही ना, पहन के फोटो खींचम। हाँ हाँ, काहे ना, फोटो खिंचवावे ला थोड़ो मना कैले बानी। चलो दे दे। मम्मी जी, जल्दी दी ना। हाँ हाँ, काहे ना देम, फोटो खिंचवावे ला थोड़ो मना कैले बानी, लेकिन ठीक से पहन कर फोटो खिंचवा कर हमरा दे दीह। जा, इमे तो हमार गहना बढ़ले नइखे। जा, रउए ना बंद करके गईनी ह। लागत है मम्मी जी चोरी हो गइल, हो ना हो घरे में के कोनो चोर बा। ना ना, चोरी ना भइल होई, हम ही कहीं रख के भुला गइल बानी। आ हमरा बुझाता कि हम अही में रखले बानी, चल खोजल जाओ। देखो तो, किचने में तो ना रख देहनी, चारों बगल तो खोज लेनी, किचने बाकी बा। ना मम्मी जी, किचन में कहाँ होई? अरे पहले खोजो ना। का भइल हो, का खोजतारू लोग? देख ना बबुओ, पुश्तैनी मंगलसूत्र जौन इनका के ना देत रहनी ह, कहाँ न रखा गइल, कब से खोजतानी मिलते नइखे। आय, रुक हमहू खोजतानी। मम्मी जी, हई बैग केकर ह? अरे, ई हमारे बेटी के ह। मम्मी जी, एक बार चेक करी ना। अरे, ई का कहतारू? हमर बेटी कोनो चोर बारी जो उमे होई? एक बार चेक कर ली ना मम्मी जी, कहीं रखा गेल होई, चोर थोड़ो कहतानी। बाप रे, हई देखी, दीदी के बैग में गहना बा। बाप रे बा, हम ना सोचले रहनी कि दीदी इतना बड़ा चोर बानी। हम ना रहम अब दीदी के साथे ई घर में। अरे बाप रे बा, जनित लोग हमार घर वाला कि ई घर में चोर रहिले त कहियो बियाह ना करती लोग। अब हम ई घर में ना रहम। कहत रहनी ह घरे के चोर ह, लेकिन रउआ ना विश्वास करत रहनी ह। कितना बड़ा दीदी चोर बानी, देखी गहना चोरा के रखले बानी। या त ई रही घर में या हम रहम, हम चोर उर के साथे ना रहम। बेटी। का माई? मतलब चाउमीन ना बनल ह त तनी ई ना कि छोला चाट मंगा के खिला दिही। चाट छोला खैबू? हई का करले बारे रे? हई गहना चोरा के रखले बारे ई में। ई कहाँ से आइल बा बैग में? भाग, हम कहाँ से धरे? देख ली मम्मी जी, कितना एक्टिंग करत तारी। लागता हमनी के जानते नइखी, मंगलसूत्र चोरा के बैग में धर लेले बारी, एक नंबर के चोरनी बारी। हम चोरी ना कैले बानी। चुप, चुरा के बैग में धर लेले बारू, कहतारू हम नइखे चुरैले। जा, हमर नाक कटवा देलू, इज्जत ले लेलू हमार। आज तोहरा चलते पतोह के सामने बेइज्जत होके के पड़ता। हम चोरी नइखे कैनी माई। चुपचाप हमार नजर से दूर हो जो, जो अपना ससुराल, पाहुन के बुला ले और जो। माई, माई, लगता चोरी हो गइल। पूरा घर छान मारने, कहीं नइखे मिलल मंगलसूत्र। ए, कहाँ से मिली? यहाँ दीदिया चुरा के बैग में धैले बिया और एक्के गो कान में के मिलल। गहना बुझाता के बेच देलक। आय, का कहतारू? दीदिया से त ई उम्मीद ना रहल हमरा। ले बहू, संभाल अपन गहना। चलो, बला भी टल गई, हमर गहनो मिल गई। भाभी, रउआ डोसा बनावे आवेला? ना, हमरा डोसा बनावे ना आवेला। ओकरा डोसा ना, डोसा कहल जाला, बोलहु ना आवेला। खैयन डोसा। हाँ, तो उहे डोसा बनावे आवेला? ना, हमरा बनावे ना आवेला। आ चाउमीन आवेला बनावे? अगर हम कह देम कि हमरा चाउमीन बनावे आवेला, त ई मोटकी रोज रोज हमरा से चाउमीन बना के खैयन। कह देतानी हमरा ना आवेला। ना, ना, हमरा ना आवेला। देख ले माई, ई नैहर से का सीख के आइल बाड़ी। एकरा कुछो न बनावे आवेला, ठगा गइलू माई। रउआ सादा खाना खाए आवेला? खाली तेल पक खा खा के मोटाइल जात बारू। देख ले माई, हमरा के मोटकी बोलतारी। काहे हो, काहे हमरा बेटी के मोटकी बोलतारू? हमार बेटी मोट बिया का? हाँ तो ठीके कहतिया, तोरा कुछो ना पकावे आवेला। हमरो श्रद्धा करेला, हमार पुतोह हमार निक निक खाना बनाए के तो हम खाएम। हाँ, 2 महीना पहले दीदी आइल रहली तो अच्छा अच्छा पकवान बना के खिलैले रहनी कि ना? अब 2-2 महीना, 4-4 महीना लोग रही तो बना बना के डेली पकवाने खिलाएम। हम सादा खाना ना खाएम, रउआ के बनावे के पड़ी। हाँ, ठीके कहतिया, तोहरा बनावे के पड़ी। जोन जोन कहतिया, तोन तोन बना के खियाओ एकरा के। एगो तो हमार बेटी बिया। हम ना बनाएम, रउआ लोग बनाई, नौकर भेल बानी का? देख माई, कैसन मुँहजोर भइल बाई, तोहरो इज्जत नइखी करत, कैसन पुतोह उतारले बारू, ठगा गेलू एकदम। एकदम हमरा के नौकरानिये समझ लेल बारी लोग। का भेल दीदी? कुछो ना। दीदी, तनी चाउमीन बना दे ना। चुप रह, आज चाउमीन ना बनी, दूसरा दिन चाउमीन खइये, आज झगड़ा भइल बा। कनिया। हाँ, आवतानी। जी मम्मी जी। हई ल, हई खानदानी हमनी के गहना ह। जब पतोह के आइला 1 साल हो जाला नु, तब उहे देहल जाला। मंगलसूत्र ह, ल एकरा के संभाल के रखियो। माई, ओकरा के काहे देतारू? नया नक्चर वाली भुलवा।